गर्मी के बाद अब मौसम ने बदला अपना मिजाज। देश के अलग अलग हिस्सों हाँ। समाचार देख लो, चलो धान कटवा ले। हाँ, ठीक है, लेकिन तू चला, हम आवत है ना। चलते ही ना, चला। गजब बेइज्जती है। तू चला, हम आ गए बस, चला बस, तू 2 मिनट आगे आओ। अच्छा। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। अरे दादा रे! शाबाश बेटा, बहुत बढ़िया। अरे बाबा! अरे माई रे, बहुत तेज पेट में दर्द होता है। अरे दादा रे! हो, बहुत तेज पीड़ा होता है। ये खातिर तो दारू जिन पिया करा ना, एक दिन कैंसर से मर जाबे, हो जब नइहरे। अरे चुप रहो, तोहका तो मरे जिए के लाग है, यहीं हमरे पेट में दर्द होता है, पहले हमका दवाई ले आवा, कहे पैसा दे। ये बड़ी अच्छी बात है। दवाई लेके जल्दी आया। दवाई लेके आओ। ठीक है। हाँ। कैसे इतना लेट लागत बा? अभी तक आए नहीं आए। कहूँ ज्यादा तो ना पिराए लाग। चली घर देखी तो। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। अरे बाबा! दिनेश भाई। हाँ भाई। तोरे साथे दारू पिए में अलगे मजा है यार। तू जितना पीबे उतना तोका पियो। हमारे रहते हुए तोका टेंशन लेके जरूरत नहीं है। ये बड़ी अच्छी बात कही है। अबे कहाँ गया बे? ई भगवती गाड़ा पेटे के बहाना चौका ही चलाए, रुका रहा तोका बताई थी। तू तो गया बेटे। बाप रे! नहीं, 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 नहीं। ए जी मंगल भवन अमंगल।